ए मनीषो से बतलात रहन के आदत सुधरी ना, ना उहे करकूत कर दसना बा इनके। अरे, कह दे बाबू, चल, चल। का सार सखावा, सखावा था। कब है धरी? भले, हाँ? भले और कबो ना बतला, कबो ना बतला, सुनबे। हाँ, सुना। ना बतला, कबो ना बतला, बाद में नंबर डिलीट कर दे, बंद। यार, इनका गाद दी चार छमुका इनका। तोहे सुधार, इनका सुधार यार। हाँ। ए बाबूजी, ना। भाई, आदत सुधरे कि ना, बतावा हमका। हैं? जीजा जान ला, तोहका देख के, फोटो देख देख के जियत हई, कैसे जियत हई, मैं जानत हई। का होता है बिटिया? कुछ ना बाबू, आओ बैठा। कस बात उदास गया है? जब से आया कुसमी खिया से, हम देखत है तब से तोहार मुँह लटका बा। कुछ ना भा बाबू। अरे कुछ हो, तबीयत खराब हो और कौनो बात हो, मान लो ओकर दर्द दवाई कराई। थोड़ा खांसी जुकाम पकड़ ले बा, ई बरे आ उदास उदास ना है। नहीं, हमका तो चेहरा तोहार उदास उदास लागत है। जब से बिट्टी खिया से आया, तब से हम देखत है कि हमेशा तोहार चेहरा उदास रहत है। आखिर बात का है? कौनो बात ना है बाबू। कुछ बात तो जरूर है। कौनो बात ना है बा। यही बरे समझ सोच के तोहार शादी कइ दीन, शादी करे लायक ना रहो। हैं? हाँ। ओकरे बावजूद जानत हुआ तोहार आदत ना सुधरत है। बाबू, हम तो जैसे ही वैसे रहब, बदलब ना, चाहे जौन होइ जाए। तोहार आदत, आपे आदत सुधार ल्या, नहीं तो एकदम नाक जानत हुआ कट गया है हमार पूरे गांव मा। जौनी की नुकरा चार मनई थूकिहैं कि फलाने की बिटिया जानत हुआ यह तरह ना रही, यह तरह होइ गई। बतावा, का इज्जत रहे? कौनो ना बाबू, का करते नहीं है बाबू, हम तो बैठी है, कुछ करते हो तो ना ही बाटे। अरे करे का, तोहार चेहरवे बतावत बा जब से आया है। तबीयत ना ठीक से खात यहाँ, पियत यहाँ, जहाँ देखा वहीं बैठी रहा। तबीयत खराब है ना, ई बरे आटे। तबीयत तोहार खराब ना है, हम सब जानत है। हम यह कहबे कि आपे आदत सुधार ल्या, एहम भलाई बा, नाहीं हियाँ त मान ले हमार बेइज्जती, उहूँ से हमार बेइज्जती होए, जहाँ शादी बियाह भवा। जाए के अब नहाए वहाए ल्या, कपड़ा उपड़ा धोए ल्या, मलेच्छपना ना घेरे रहा है। तनिक चेहरा जानत हुआ, तनिक साफ सुथरा हो जाए। ठीक है बाबू, जात है। जा, उठा, नहा वहा, हटा। जब देखा तब आए हियाँ से जानत हुआ, हमारे यहाँ जीव अकच्छ कर दे हैं यहाँ, पूरे गांव में नाक कट गए हमारे। कहा मनीषा मारे एकदम पागल कर दिया ना, रात के सोवे पावत ही न दिन के, बस हर समय ये तो ही नजर आवत है जब देखा तो। हाँ, ये नजर आवत है, हाँ? क्यों ना आवत है, क्यों ना आवत है? हाँ, जब चोरी पकड़ी जात ना, क्यों ना आवत ना? क्यों ना आवत है? चलो, तो बताई, चलो, चलो, भाई, चलो, ले। चलो, हम ये का यार, ये? हाँ? कुछ ना बाबू। कसत आई का भाई? इनसे पूछा कि का, कौन करकूत करत रहन गजहरी के पिछवा? करे, का करत रहे गजहरी के पिछवा तै? कुछ ना बाबू, है। हैं? उपरिया में गोबड़ौला लागत रहे, उहे गोबड़ौलो देखत रहे। उपरिया में गोबड़ौला लागत रहे? हाँ, तो तू सब का कर देखे करे, वो देखिए, तू अच्छा, देखा। काहे से कि सबूत है ना, मोबाइल में देखाई। ए मनीषो से बतलात रहन के आदत सुधरी ना, ना, उहे करकूत कर दसना बा इनके। अरे, कह दे बाबू, चल, चल। का सार सखावा, सखावा था। कब है धरी? भले, हाँ? भले और कबो ना बतला, कबो ना बतला, सुनबे, सुनबे। हाँ, सुना। ना बतला, कबो ना बतला, बाद में नंबर डिलीट कर दे, बंद। हाँ, ले, हाँ? पहले एका मोबाइल पकड़ा दिया बाबू का, मोबाइल दे दिया। कान पकड़। अब इनका आज के बाद मोबाइल दे जिन। कान पकड़। या जेबी में डावा था, तो हमरे मारा पाया मोबाइल, हाँ? तो का लेवाऊ हम। कह दी बाबू, मतलब का रही अब इतना दिन बाद रज के सुधिया रही, हाल चाल लेत रहे। हाल चाल लेत रहे, तो वो कड़ौरुआ के पिछुआ का कर गए रहा? गजहरी के पीछे रहन। हाँ? हाल चाल ना कहत है, तोहरे बिना अब अच्छा ही ना लागत, जो ना हमरा मन ना लागत। अच्छा, तू ज्यादा जिन बताओ, बताओ। ज्यादा ना, तू ज्यादा बिगड़ गया है एकदम से। बिगड़ गया है। और वो कुकुर बिगड़ हो गया, वो आदत ना सुधरत। मुंह लड़ाओ, काऊ सही बतावत गया तो। सब झूठ बोलत गया। मुंह बंद कह रहा। हाँ, तो बताओ का? दो दो ठे लड़कियां हो गया हैं, इनके ख्याल ना है ना। हाँ? वैसे मनीषो का आदत खराब है, वैसे इनका ये करकूत हमेशा इनका रहे, जिंदगी पे कबो सुधरे के नाम ना लेंगे। अच्छा, हमका चाहे जोन कहू कहू, लेकिन मनीषो जिन कहू, समझो? हाँ, और का? और लतियाओ बाबू, और लतियाओ। डंडा उंडा लाई का? लाठी ले आ सारे के का। बस करा दिन के, लेकिन मोबाइल पावे ना। मिल गई तसल्ली तोका? अबे और देवाओ। यो का ले दे, एक चढ़ माता, यो जान ले। अबहीं और देवाओ तोका। करियाव लाग जाएंगे, देखा था नहीं। भले करियाव लाग जाए। अब इनका मोबाइल ना पावे बिल्कुल। बिल्कुल है, मोबाइल धइ ले। आ तोहरे लगे से लाइए, हमका दे दिया। हम एका छुपाए के रख देब ना, भाई, रख दे तू। हाँ, चला। इनका इल्लत बहुत बिगड़ गया। अब जब जब ऐसे करिहैं बतलइहैं ना, हाँ, तो बताओ इनका हुरा। बिल्कुल। अरे रे, तबे सुधरिहैं ना, सुधरिहैं नहीं। एकदम बिगड़ गया, हाँ, भाई के बात एकदम आदत खराब हो गया है। का हजार दिन, एक दिन बैठ के तत्ता लाए, खूब बढ़िया समझाए सारे के कि सुधर जा, ऐसा सुधर जा। कुकुरिया बाटे। आज बाबू के लगे फोन करे तो वो बताई थी हम। हाँ, फोन कर। चढ़ाई करी थी। उनका कुकुरिया दो चार लात देवा हो जाइए सही। हाँ, उन्हें लतिया के सब सुधरबे न करी थे। का बात? आई गई, फोन आ गया है। देख ली का बात है। हाँ, हेलो। हाँ, नमस्ते। नमस्ते, का हाल है बेटा? हाल चाल जौन है सब ठीक है, मूड हमारा बहुत खराब है, काका। का भा, मूड पिराता है? हाँ, मूड तो पिराता है, साथ में मूड की बीमारी जर जोड़ा मनी सुबह आता है। का भा? एकर कभी कोई समझौता नहीं, कभी सुधरे नहीं। अरे अबे तो हम समझाए रहे एक दिन, एका बहुत समझाए। का भा? चला ठीक है, हम देखत है कहाँ बा। हाँ? राजू देखा, हम बुलावत है, देखा कहाँ बाटेन। हाँ? ना, ना, अब कचरी जइहें, इनके आदत सुधरे ना, बिना मार खाए सुधरिहें ना। फोन कर रही है, चाहे कोनो गधारी पीछे बतलात रहे ने। अरे, कहूँ मान भाई, अगर लायकदार होत जाते न, तो कही कि चला, सब चीजें सड़ुआइन बतलात है, लेकिन इनका सबका जौन करम ना दिया, बतावा, कितनी बेइज्जती बुराई होए। अब बेइज्जती बुराई होती नहीं है, इतना हम समझा चुके जी, जानत हो, वह दिन इतना समझाए बहुत प्रेम से हर एक चीज, तो उन्हें समझ में ना आवत है। ससुरे आज नहीं घरे में आई है, कब कुछ कर दिया है। लेकिन ससुरे नहीं है, जब बतलाइए, देवरान जेठान, सास ससुर, आदमी इनके का कहे, बतावा, का सोचे? अरे, का कहे, का इज्जत ये मरी है, जानत हो, सब नाक कट गया है। चला, ठीक है, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक। राजू, ए राजू, आ। का भा बाबू? का भा? हेलो? अच्छा, काट दे, यहाँ कौनो बात ना आया है। मनीषवा कहाँ गए? का जानी हम काम कर रखा होता ही, का काम, कौनो बात है का? अरे और का? का भा? जल्दी जल्दी जानत हो, मैं फोन से बतलात, यहाँ हमारे यहाँ इज्जत जानत हो सब। कहाँ बताओगे तो कुछ? अरे तो है दीदी खिया। दीदी खिया फोन से बतलाती हैं? हाँ। सारी गलती हमें तोहरे बा। हमार केथा गलती बा? काहे बार बार हुआं जा देत हैं कतो? हम जब रोके कतो इनका आवे जाके ना नहीं घरे रहा जात, काहे जा दे हा? अरे मान ले यार, है दांत पिटे डाल लिया है, इनका तो हम कौन बुरा की? तो लिया ये तो ले भोगा फिर मुड़े चढ़ गया, ऐसे भोगबे नाक नुकुरा को रहना जाए का जान ले। नाक नुकुरा तो कैसे कट गया, तो का कहाँ बा उ? हैं? कहाँ बा? वो तोसे पूछत है। घर में तो ताला बंद है। चल देखी कहाँ बा। अगर कुछ भा तेका जान ले, उनके साथे साथ तोहरो खैर ना ने का हम बता देते हैं। के खैर ना बा। और मुड़े चढ़ाओ बे, जब मुड़े भी पर रोकत रही, मुड़े पे चढ़ाया। अरे अब अकेल बिटिया रही त का करे जानत हो, ओकर तो अकेल रही, अकेल रहते इसे मुड़े चढ़ा के जोन मन कहे तो करिए। अरे तो का है, काम अगर हमारे गांव समाज में बेइज्जती भय, हाँ। तो उनके साथे साथे तोहरो खैर ना बाबू का जान ले, हम बता देते हैं। चला भाई, देखा जाए कहाँ चला बा। देखिए, चला। हाँ, ठीक है, जितना जल्दी हो सके। अब व्यवस्था बनाए का आवत है ना, तू ही ना आ पावत हो, तो तू ठीक ठाक गया, तू ही कैसी या मिलत है? देख ना आया घर। कैसी या मिलत है? और, और, ए भाई, ये कैसे ना मिलत है? कहाँ कैसे मिलत है? मोबाइल, पहले मोबाइल गिरा। मोबाइल छोड़ ले। इनका समझावा, पहले देखा समझावा। के फोन आया पहले। हम तो कम मार, मार, मार। केके फोन आया? हाँ? अरे फिर फोन क्या बोला? देख ला, के का आता है? देखा, दे, बतला पहले, देखा क्या बोलता है, केके फोन है? केउ ना, हमरे वो फोन के रहे। के? हेलो। जौन बाटेन। हेलो। देख ला। काट देहन के, क्या? काट देहन फोन। हमका लगा तोसे डेराई है। बताऊ क्या? बता पहले क्या? इनका गाज दी चार छह मुक्का इनका। तोहे सुधार, इनका बिगाड़े। हाँ। ए बाबूजी ना। भाई, आदत सुधरे कि ना? बतावा हमका। हैं? तोहार आदत सुधरे कि ना? तोका समझा दी। हमार बात सुन ले। पहले हमार बात सुन। आदत ना सुधरे। इनका जितना जल्दी हो सके हियाँ से घरे से हमरे बगल कर जाना, ठीक होई ना, हम बता देता ही। इनका ये आदत रहे, काट डाउट। काट ना, यहीं से इनका बगल करा, जल्दी जाए, पर जहाँ बियाह शादी करे जाए। ना बतला, बता। हाँ, इनका जानत हो, इनका बुलवाई के इनका वही भेज देता है। वही विदा करा। हाँ। उन्होंने तो हम मार दे, लाल हो जाए। हम जा रहे। अब का झूठ में रोवत गया? हाँ। हाँ? रोंगे। जल्दी जा, तो का रोबू। रोबू। ना, ना, ना। राम करे तू जिसको चाहे, वो चाहे किसी और को। अरे दुल्हनिया। हाँ बाबू। ओहे मुड़वरिया के मोबाइल देख, धरे रहे, त ले आए का? हमका का जरूरत है मोबाइल लेका? उहो बतावा, मोबाइल ले तो तोसे बताइत ना बाबू, मोबाइल ले। कहाँ के लाके कुल हेर के बिस्तरा भरे बहा जे, कतौ मिलती ना है बा। अब हमका ना पता है, जा देखा हुई कतौ, तुहिन कतौ के जान भुलाई धरे हो। नाही, हमको पूरा बिस्तरवा झरिया है। हाँ। हमके के जान तू ले आया, हमके तोसे पूछ ली। का जानी, हम तो ना ली नहीं, हमका कोनो ऐसे जरूरत ही ना पड़ी, जरूरत पड़ता तो उनका मोबाइलिया धरे तो वही। मुला हाँ, जौन हम मोबाइलिया धइल है उनका, हाँ। का जानी उनका इतना जरूरत पड़ गया तो हाँ ले ले हम चोराई के। का जानी अब कहाँ बा ऊ? का जानी हमका कहाँ ना, हम तो आपे काम करता ही। बाबू मोबाइल है का? या देखा। ये बतावा, या। तो ओकर ओके रह के हमार मोबाइल चेंज होया। जौने बात का बतावा? हुआ था, मोबाइल यही हाँ? रह गए रहे। अरे पंजाब से फोन आ रहा ना, मैं बोला, अच्छा, भी नहीं लगी। ई बतावा बाबू, पंजाब से फोन तोरा मोबाइलिया पे इनका जौना कैसे पता लग गया? हमका खुद है बतलाए का, हमका जाग बाटे ना, ई बिना हम मोबाइलिया मा तू ले ले रहे हो, तो हमका बाबुए वाला लेके बतला ली। यानी बोलबो तो भन कहन लाई ले, पूछे तो सोवत रहा। अब झूठ बोले अब तू। ले। अब पूरा वहाँ एक नशा में कह दे हो बे, तू ही न कहा। अच्छा, तू हमारे सिखावत हा अब तू। सिखावत ना है बाबू, सही सही हम कहे मोबाइल की तनिक ले ली, बतला ली, कहे ले लिया ही बात, का हम जानते कहाँ रखे हैं? कहाँ रखे हैं? बता। मनई एक आखर बता देत है। हम उससे ना बताए बा। बताए है। कसो? हाँ। जरा। जरा। बाबू नमस्ते। अरे बस, नमस्ते, नमस्ते। कैसे तू आ गया? अरे बस ऐसे हम चला है, कुछ समझे के बा हमसे तोसे। हाँ। हाँ। आओ फिर चला बैठा। दुआरे बैठा, आओ, पानी उनी पिया, चला। चला। चला, चला ना पावत हाँ। दुल्हनिया, जाके कुर्सी ले आ तो। बैठा, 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 कुर्सी और ले, बैठा। बाबू के ठीक है, दोनों जने बतला, अब सीनियर आदमी का करब हम बैठ के। हाँ, एकरे बरे तोरे बहुत दिमाग का, जा, नमकीन नमकीन लेके आओ, चाय बने। ठीक है, जा। चाय बना ले। हाँ, चाय बना। हाँ, फिर बतावा। अरे बताई का समझू भैया, बड़ी बदनामी होत है। तो फिर बतावा, हमें कैसे कीन जाए? हमहू एक दिन जो तो ऐसे सुन पाए हैं, बहुत मारे लग जाए होत के, लेकिन एक आदत जौना हमका रहना हमहू तो बल भी मारे। हाँ। रजियो मारे बल भी। लेकिन एक आदत नाय सुधरत बा। तो कैसे होए फिर? हाँ। अरे अब का कैसे बताई? अब जहाँ शादी के वो शराबी लिया जवइये ना आए। करी का? तो हाँ। तो जो तो हुआं भेजबे नहीं करबे। और हियाँ इनके आदत सुधरबे नहीं करे। अरे अब सुधर जाते तो हम भेज तो देबे करी, का करब हियाँ रख के, उहे निहात के जो इज्जतिया बच गया, वो तब कट जाती है। न होई, अपने बेटौनों के हम पतो देश परदेश भेज दी का? अरे, ई सबसे बढ़िया इनका हियाँ से भेजा जाए। हाँ, ई सबसे बढ़िया रहे ना? सबसे बढ़िया। हाँ, ये जो हियाँ रहबे न करी है, हाँ। तो कौन बतिये होए? और नहीं तो हमें जानता, तो आए छोटकई बिटियों के साथे साथे बड़कई बिटियों की जिंदगी खराब होत। अरे, वो खराब होती नहीं है, दू दू ठोर बड़ी बुराई होती है, हर एक चीज की बतावा, एक बिटिया के मूड़ काट ली। हाँ, ये तो बहुत गलत काम है। नहीं तो वैसे सही कहा था। हाँ। ये बात तो है, परफेक्ट है। ये बात तो हम सहमत है जो होते, और इनका हम जो ना तत्काल देखा भेजे तो दो चार दिन में इनका हम नहीं, नहीं, इनका हियाँ से भेज दे जितना जल्दी हो सके। हाँ, वो आज, अरे जाए। आज कहतो रहन कि पंजाब से कतो फोन आ रहन दोस्त के। अच्छा। बतलात रहन तो हम अब वो ठीक हुआ है। ये चले जा। नहीं, नहीं, ठीक है, इनका हियाँ से मान लिया, इनका भेज दिया। भेज दिया, मोबाइल सोबाइल घरे। अब देखा, और एक चीज और सुन लिया, बिटिया का अपने मोबाइल बिल्कुल न दे, ये जान ले, सारा काम सब बिल्कुल एकदम सब छोड़ के मोबाइल धइ के बिल्कुल अब मोबाइल देखे न पाए। हाँ, मोबाइल अगर पाए तो ये इनका दुइ जने के मान ला देश परदेश जी, तब वो बातचीत होत रहे। तो हमार तो है बुद्धि काम न करे, मोबाइल तू धइ ले और हमहू धइ। हाँ। हैं? नहीं, सही है। अब देखा, मार था, लेकिन अब दमाद के पाँव पूजा जात है, हर चीज। तो पूरा गुनाह पाए, हाँ, ओका जानत ही। हैं? हम तो लतियाए पल। बेइज्जती हो। हाँ, हम तो खूब लतियाए, ये जान ले। हाँ। आज दुल्हनिया बताई जो ना, और समझाए रहे एक दो दिन पहले इनका कि बढ़िया तो आदत सुधार ले, आदत सुधार ले, ना सुधारे रहे, फिर गुस्सा लाग रही, फिर गाजे कस। नहीं, लेकिन वैसे का जान अब सुधर जाए। नहीं, सुधरे के ना, इनका भेज दिया जाए, हाँ, वो तो ठीक। यहाँ से हटावा है, हाँ, नहीं, भेज। नहीं, एक बिटिया के जान थोड़ा जिंदगी वो बेकार हो जाए, हाँ। ये तो वापस खुदे बेकार करती है। सही कहा था। हाँ? हाँ। एमा भलाई छोड़, बुराई छोड़, भलाई ना आया। हाँ, हाँ, सही कहा था। हाँ? तो चला। चला, ठीक है। दूधवा जो ना बिल्ली जुठार दे। रह जा, बिटिया खिया चाहे वो ना थी। रह जा, परेशान जिन हो। बाबू कहा था कि जानो ना पिए के मन हो। नहीं, नहीं, परेशान जिन हो। चला, रह जा, हम जाते हैं दुकान पी लेबे। हैं? बल्कि दुकानिया पे जाते हैं, वैसे पी ले, हाँ, चला, वैसे चला जा। हाँ। माला बिटिया खिया ना पी तो दुकानिया पे तो पी ले। हाँ, दुकानिया चला, पी ले, वैसे चला जा। हाँ, चला। चला, वैसे।